ले बिटिया, देख तोहरे खातिर हम इतना सूट खरीद के रखे हैं। अरे अम्मा, इतने सूट के कौन जरूरत रही? अरे चुपचाप ले बैगन धइले ना, तब जौन बा देख ले तोहर भौजैया ना, तो एकदम मारे छान पगहा तोराई डाले। ठीक बा अम्मा, लाओ रख ली। अम्मा, भौजी आई हैं। हाँ, तब बिटिया चला, अब की बार तोहका बर बिदाई में कुछ दे ना पावत है, अब दोबारा अगली बार अइबू तब देब। अरे दीदी, जाती है का? हाँ भाभी, सोचत है ये चली। अरे जाए के पहले बतावे के चाहत रहा। अच्छा रुका 1 मिनट, हम आवत है। भौजी कहाँ गई अम्मा? अरे गए हुए कहाँ, अब्बे आए हुए 10-20 रुपया लेके दे तोहका, और कहाँ जाए? दीदी ले। का है भाभी? अरे एक ठे सूट खरीदे रहे दीदी तोहरे खातिर। आहू नैहरे अब खाली हाथे जात हो ना अच्छा लागत ना। देखा तनी तो, देखी कैसे सूट देखो हमरे बिटिया का। काहे देखाई अम्मा, पहले तू देखावा का वो थैलो में भर के देहे हो। नहीं तो दीदी, लेबू हम लेके जाई हो। No, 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 no. का भर के देहे।